तुम्हारे फोन के चक्कर में हमारे घर में हमारी इज्जत कम होने लगी है। अरे यार, तुम हमें दिन भर में कम से कम 20 बार कॉल करती हो। हमरे बप्पा अबहीं आज हम्मे 20 गारी दिहिन है, कहिन है ससुरऊ तोहार फोन बहुत आवत है। अबहीं तक हमरे मम्मी हम्मे तिनको बोलत डांटत नाहीं रहिन, अब ओनहू कहत हिन कि बताओ तोहरन पर दिन भर में 20 दाईं लड़किन के फोन आवत है। अरे यार ठीक है, तोहार टारगेट नाहीं पूरा होत है तो हमें हमार कौन गलती है? अब तोहार टारगेट नाहीं पूरा होत है तो हम्मे टारगेट काहे बनावत हिउ? तुहसे हम पहिलवो कहि चुके हैं, अबहियो कहित है, हम्मे कौनो लोन वोन के जरूरत नाहीं है। कल्हिया तो हमरे बप्पा हम्मे मार बैठते, कहत रहे कि ससुरऊ तोहार आदत सुधरा नाहीं है, आपन आदत सुधार लियो, नाहीं तो तोहार खाना पानी सब बंद कइ दियब। तो आखिर काउ चाहत हो तू, मर जाई हम भूखे? अरे यार, जब तू दिना भर में 20 दाईं फोन करत हो, घरा वाले जान पइहें, खाना पानी बंद कइ दिहें, तो भूखे मर नाहीं जाब हम। नहीं, नहीं, अब मैं नहीं करूँगी। काउ? कॉल अब मैं नहीं करूँगी। हमें आप अपने किसी साथी या अपने मित्र का नंबर दे दीजिए, जिसे लोन की सख्त जरूरत हो। देखो मैडम, हमरा साथी वाथी जौन मेर है ना कि तुहें तोहरे बैंक का सब चाट जइहैं। ये कैसी बात कर रहे हो? सहिए कहित है मैडम। प्लीज मेरा हेल्प कर दो बाबू, प्लीज। आय, ई तो हमें बाबू कहत ही, लागत है दिल के बहुत नीक मनई ही का। अच्छा ठीक है, एक ठो नंबर बताइत है, लिखो, 9804805964 1। क्या नाम है इनका? नउवो बतावे क परी मैडम, इनके बनवारी नाव है, बनवारी। और इनके पिताजी का क्या नाम है? अब मैडम, हम इनके सात पुश्त के नाव नाहीं जानित है, इनके नाव जानत रहेन, हम बताइ दिहन है। फिर भी कंफर्मेशन के लिए बता दीजिए। हाँ तो लिखो, इनके बाप के नाव है संकट हरन तिवारी। बहुत बड़ा है इनका। का मैडम? नाम, और क्या। ठीक है, thank you. के मर गए, यही बिचवा में केकर फोन आइ गए? हेलो बनवारी भइया, कहाँ हयो? तै ससुरवा जौने ताव पे फोन करत है, यह जियरा कहत है कि मार देते मरिन जा। अरे बनवारी भइया, अइसन कौन बात है, काहे यह मेर रिसियात हो यार? खाना वाना तो नाहीं बनावत हो? बहुत कमीना है हरामखोरवा, एकदम बढ़िया जजमेंट लगावत है, लेकिन थोड़े फेल होइ जात है। सरऊ जान नाहीं पाए कि बर्तन माजित है। अरे अइसन कौनो बात नाहीं है यार, हम बजार आए रहन, बजार। बजार गए हो बनवारी भइया, का करे? कहत रहो कि हमरे जहर खाए के पैसा नाहीं है, मूस गिरे तो मर जाए जी, अब का ई मेर हाल है। आए रहन जहर खरीदे। ऊ का करे बनवारी भइया? तुहें चाय पकौड़ी बहुत नीक लागत है ना हमरे हियाँ, चला आवत हो मुँह उठाई के, वही मा मिलाई के खवाइब तुहें। अरे बनवारी भइया, अइसन कवन दुश्मनी है हमसे हो? अब आज के बाद तोहरे हियाँ कुछ खाबे न करब हम। इहे तो हम चाहित है ससुरऊ। मने इतना महंग चीनी, चाय पत्ती, दाल, नमकीन, बिस्कुट हो, ससुरऊ के चाय पिए के मन कहत है और पकौड़ी खाए के मन कहत है, तो हमरे हियाँ चला आवत है। अगर मनई होबो ना, तो तू आज के बाद हमरे हियाँ अइबो नाई। कुछु कहत हो बनवारी भइया, थोरेक तेज बोलो। नाही, उ दुकानदार से कहत रहन कि अइसन जहर दिहो, चट्टे खाए मनई पट्टे ही मर जाए। चल रख, अच्छा, अबहीं बहुत सामान खरीदे का है, काज ना कर हमार। जान नाई पाए भइया, अरे जाने कौनो बात नाई है, लेकिन पूरे गउँवा भरे में बोल दियत है कि बनवारी बर्तन माजत रहे, बनवारी खाना बनावत रहे। बताओ, इहो कौनो नीक आदत हुए? अबहीं कल्हिया के बात हुए भइया, अरे हम्मे तो मोटकी के ऊपर से भरोसा उठ गए। एकाएक ओकर बहुत तेज सिनवा पिराए लाग। अरे हम कहेन कि एक काम करो, हमरे मोबाइल में बैलेंस नाई है, आपन दियो लाओ, एम्बुलेंस का फोन करी, आई जाए, ले चली दिखाई दी डॉक्टरी महिया। अरे भइया काव बताई, का जनी झूठे की सही, सिनवा फथवा धरिस, कहिस नाही झिनकू के बप्पा रहाई दियो, बहुत आराम है। जब से भइया हम्मे चैन नाई है, हमरे जीव मा लोटत है कि इनके मोबाइल मा अइसा काव है कि जवन हम्मे दिए से इनके जीव घबरात है। भइया तोहरे लोग का पता होई तो बतायो कि का बात है आखिर। अरे आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। हे मोटकी, हे मोटकी करिखा लगाइ ले, फिर न अइहै जवानी। हे मोटकी करिखा लगाइ ले, फिर न अइहै जवानी। देखो सार फिर मरा, उहै हुआ सार सुखवा। नाई, नाई, कहा काव चाहत हो कि मने हम खाना बनाइत है? ज्यादा दिमाग ना खराब करो हमार। और सुनही चाहत हो ना, तो हम बर्तन माजित है, ठीक है? अब खुश हो सरऊ, जियरा जुड़ाई गे तोहार। हेलो, मैं एसबीआई क्रेडिट कार्ड से बात कर रही हूँ। क्या मेरी बात बनवारी जी से हो रही है? हाँ, हाँ, हाँ मैडम, आप बनवारी बोलित है, बतावा जाए। बनवारी जी, क्या आपको क्रेडिट कार्ड की जरूरत है? मैडम, वैसे क्रेडिट तो हमार नाई ठीक है, लेकिन ई का होत है क्रेडिट कार्ड? बनवारी जी, ये ऐसा कार्ड है कि आपके खाते में पैसे हों चाहे न, तब भी आप निकाल सकते हैं। तब तो बहुत बढ़िया स्कीम है, ई कैसे मिली? क्या आपके इस नंबर पर गूगल पे, फोन पे या पेटीएम, कोई यूपीआई आप चला रहे हैं? हाँ, हाँ मैडम, यहाँ पे हमरे गूगल पे, फोन पे चले के बात करत हूँ, दौड़त है। ठीक है बनवारी जी, आप फोन पे ओपन करिए। हाँ मैडम, ओपन कइ लिहन। हाँ देखिए बनवारी जी, आपको पे का ऑप्शन आ रहा होगा, उस पर क्लिक करिए। हाँ मैडम, ओके कइ दिहन, क्लिक कइ दिहन तुरंतै। अब देखिए आपका पिन मांग रहा होगा, अपना पिन इंटर कीजिए। हाँ मैडम, हाँ, इंटर कइ दिहन। ठीक है, एक हफ्ते बाद आपको बाई पोस्ट के द्वारा क्रेडिट कार्ड मिल जाएगा। धैर्य रखिए, आपका दिन शुभ हो। हाँ, ई का होइ गए? जैसे बैंक से पैसवा निकारो तो मैसेजवा आवत है, वैसे आवा है, "Your account has been debited 5000।" हाय रे बाप, कट गए 5000 खतवा से। हाय रे बाप रे बाप, बनवारी पांड़े सबके चूना लगावत रहे, बताओ हमही का चूना लगाई गई। बहुत गलत करी है मैडम वैसे हमरे साथे। भगवान करे तू मरे के बाद आन्हर होइ जाओ, तोहरे प्लास्टिक के बड़ा बड़ा किया परे, मांगे भीख न पाओ, उछिंद होइ जाओ। का भे बड़के बप्पा, का भे, काहे मुँह बनाए हो? अरे कल्लू भैया, काव बताई, एक ठो मैडम फोन किहिस, कहिस क्रेडिट कार्ड के जरूरत होए तो बताओ। हम कहेन अच्छा लइ ली, कौन पता कबो अभिद्दे सभिद्दे काम आवे। तो उ जैसे जैसे बतावत गई, हम वैसे वैसे करत गएन, 5000 उल्टा ही कट गए हमार खतवा में से। जाओ बड़के बप्पा, मने तुहें एतना नाई पता है, दुनिया में एतना फ्रॉड होत है, एतना धोखा होत है, हो तू 5000 गंवाई दिहो। अरे कल्लू भैया, हम ये नाई जानत रहन कि एक्कै मिनट में 5000 पानी मिल जाई। मने मोबाइल में एतना मैसेज आवत है, पेपर में एतना निकरत है कि धोखेबाजों से सावधान रहो, धोखाधड़ी से बचो, लेकिन का बताई बप्पा, यस नाई तोहरे दिमगवा में बसा कुछ। अरे ऐसा ऐसा फ्रॉड होत है ना, कौनो कहिए कि बस करो 25 लाख के लॉटरी निकरा है तोहार, 20,000 भेजो तब ओकरे बाद 25 लाख तोहरे खाता में पहुँची। कौनो कहिए क्रेडिट कार्ड के लिए आपके नंबर पर लिंक भेजा गया है, उसको फॉलो करें। कौनो लगइहैं तो कहिए आपका एटीएम एक्सपायर हो गया है, रिन्यूअल के लिए ओटीपी बताएं। और जैसे तिनी भर चूके गलती किहो तैसे खाता साफ। अरे भैया, गलती होइ गई, हम्मे यस नाई करे के रहा भैया। तो भैया बाबू लोग, आपो से कहब है कि आपो लोग बहुत सावधान रहो। केहू आपके नंबर पे कौनो मैसेज भेजे, सब इग्नोर कइ दिया करो। केहू आपसे ओटीपी पूछे, बिल्कुल ओटीपी ना बताओ। कौनो मेर के लालच दिए कि आपके लॉटरी निकला है, आपके खाता में पैसा भेजित है, तो आप वहाँ पे सब इग्नोर करो, ध्यान ना दियो।